खोवाई लिया, आ थोड़ा पठाई दिया अपन जौन बिटियन खिया, चंपा चमेलिन खिया, आ थोड़ा अचार जौन 10 किलो का तुम पंचे डाल लिया अपनी सबकी खातिर। सोचित रहन सासू अम्मा के जौन है पिटवाए लई, त हमार अम्मा काल फोन करे रही, कहत रही अपने हियाँ के आम ना पिटवायो, पाके खातिन रखवाए लियो, आ हमें हियाँ अबकी ज्यादा आम आए गए हैं, आ कुछ आंधिन मइहाँ जौन है कि झरी है, तो अपन लई जावा है, तो अपन जौन है कि अचार अचार डारे का खटाई उटाई बना भर का होई जाए, तो पाँच छह बुआरा आम गिरे हैं, तो वह कहत रही, तो कहा फिर मंगवाई लई मंझिलऊ का पठाई के। तो ठीक है, ऐसा कर लियो कि अपने मइके वाले मंगवाई लियो, अचार खटाई बनवाई लियो, और फिर ये हमारे वाले पाके लगी हैं, तो फिर अपने मइके मइहाँ भेजवाई दियो जब पाके लगी हैं तो। हाँ, हाँ, यह तो बढ़िया बात है, का अब हुआँ गिर गए हैं पेड़ मा से, तो उनका खतम करब जरूरी है। तब ठीक है जिज्जी, का बड़कऊ का भेज दियो काली, और नहीं मंझिलऊ का यहाँ पर ले आवा जाए। मोटका, ए मोटका। का है चटकीला? तनिक तरीके से नाम नहीं लिया करा हमारे बड़कई जिज्जी का। अरे चटकीला का है, माँ खौहानी। देख लिया बूढ़ा काकी, देख लिया पहले अपनी आँखिन से देख लिया। अरे देख ले, पीढ़ा बेलना तो आए, पीढ़ा बेलना तो आए काकी, हमहू का देखात है। नीक नीक पीढ़ा बेलना भवानी के मेला से लावा रहा है, हैं? इतना महंग महंग। आ ई पीढ़ा बेलना हमका दीन गवा लौटारी के, जब परसों तुम्हरे खिया कथा रही, तो नीक नीक पीढ़ा बेलना हमसे मांग के छोटका लइके गई, आ हमका चिटका पीढ़ा बेलना दीन, आ एक पावो नहीं नहीं के, देख लियो, ठीक से वो पीढ़ा बेलना बैठतो नहीं पीढ़ा, ओका बैठाई तो रोटी कसक बेली बता हमका, हैं? बदल के सामान देतो है, ई तनका काम करतो कि दोबारा मनई तुमका चीज ना दिए। जबान संभाल के बात करे चटकीला। हमरे किया कौनो चीज कहू किया से लई जावा जात है, तो जौन चीज लई जावा जात है, वही चीज लौटा के देन जात है। बेईमानी का लांछन हमें किया लगायो ना। हाँ बहिनी चटकीला, एक पीढ़ा बेलना खातिन तुम्हरे ना बेईमानी कर लिया भाई। हमरे यहाँ पीढ़ा बेलना बासन मइहाँ रखा है, ना मानो तो देख लियो। वो हमार पीढ़ा बेलना है, तुम्हरे पीढ़ा बेलना बच्ची दीना, देख लियो चाहे। ए काकी, तुम्हरी पतोहियन से तो बात करे लायक का नहीं, उ लायक के हइये नहीं ना, बेमंटी ससुरी। ई बताओ हमका, या तो हमका पैसा दिया हमरे पीढ़ा बेलना का, और या तो हमार वह पीढ़ा लौटार के दिया, जौने मइहाँ तीन चार पावा रहे, तीन ठैया, इमा दुइन पावा बचे हैं, इका हम ना लियाबे। काकी, तुम्हरी पतोह इतना बेमंटी नहीं ना कि पूरा गांव कहत है, गांव इनका, कि जौन सामान लई जाती लौटार के वह सामान नहीं देती, दूसर सामान पुरान दुरान टुटाई पुटाई दे देती निखार के। दे रे चटकिलिया, शांति से दिमाग से बात कइले, पीढ़ा बेलना तो आए, कौनुआ सोना चांदी आए, हमारी पतोह पीढ़ा बेलना खातिर बेईमानी नहीं करती हैं। ए सासू अम्मा, ये हम कही थे कि यही का पीढ़ा बेलना है, ना मानो तो छोटकी के बुला के पूछ लियो, वह लइके आई रहा है। बुला तो नहीं छोटका कहीं, बुला, बुला। छोटकी रे, ए छोटकी। ई चटकीला हमरे घरे का करे का आई? का रे चटकिलिया? देख रे छोटकी, पीढ़ा बेलना लइके आई रहे के घर से, वह आए कि ना आए? लौटा रहे कहा दे माने दुई पाव, हाँ, तीन पाव वाला पीढ़ा हमारा है। का तो फैसला 1 मिनट में हो जाए, टेंशन काहे ले तू? का चटकीला? हैं? बेईमानी का लांछन लगावा है हमरे घर में। आज तक का हमरे घर का कहू नजर उठा के नहीं देखा, कहू कही नहीं पावत। आ तुम आई है, अगर तुम्हरे पीढ़ा बेलना निकरी ना तो तुम्हार नाक, मुंह, दांत, हाथ, पैर सब तोड़ के हियां भेजबे हियां से। हाँ, हाँ, देख लिया, हमरे कौनो झूठ बोले के शौक नहीं लागी। ए चटकीला, अब भाई झूठ बोलतू है तो बताई दियो, नहीं अब छोटकी आए गए, तीनों मिलके कूट दिया है, हम ना बोलबे कुछ। हाँ, हम नहीं जानी तो हमार पीढ़ा का पैसा दियो। ए चटकिलिया, लागत प्रसाद खाए के मन है। अब्बा अगर अपन गली में चाहती हो, हाँ, तो सच्ची सच्ची बताई दियो, तुम्हरे पीढ़ा आए, ई तो हम पहचानिन गए ना। ऐसे कैसे? ओमा कौनो निशानी ना है का कि हमरे पीढ़ा आए? 70 घरन से पीढ़ा वही दिन आवा, जौने दिन तुम्हरे खिया कथा रही। अदला बदली करके हमका दूसर टुटहा पीढ़ा दे दियो। अब बताओ, तू सच्ची सच्ची बोल दिया, हैं? कौनो हमरे शौक लाग तुम्हरे दुआरे इतनी दूरी घामे मइहाँ चली के आवे, धूप मइहाँ पीढ़ा बदले? एक बात बताई चटकिलिया, सबके पीढ़ा में नखुनिन से हम नाव लिख दीना रहे, तुम्हार नजर न पड़ी हुए तो हम दिखाई देई। नाव लिखी दीस रहा, ये तो हम देखबे नहीं भैन कि नाव लिखा हुआ। हम तो सोचन है चला पुरान धुरान पीढ़ा दई के अपन पैसा वैसा ऐंठ लिया, नहीं नवा पीढ़ा ले लिया भाई। अब तो हम पकड़ी गए अच्छे से। अरे ठीक है, ना दिया को ना दिया, लेकिन दुनिया भर की काने उने ना करब, जाई तो अपन पीढ़ा वीढ़ा लइके। ऐसे कैसे लइके चली जाइए, पहले नाव तो देख लिया उठाई के। देख रे, देख रे, मंझली नाव लिखा है माँ। अरे काकी लाओ, इसे हम लइके जाई, रह दियो। अब तना हमका दुई कौड़ी का पीढ़ा खातिर नहीं लड़ाई दंगा करे, जा, रह दियो। तो बहन अपन जौन है नीकी बन जाओ। नहीं, नहीं, देखा दिया पहले, आँखी फैला फैला सब जने देख लियो, ओके बाद ही तुमका हम बताई। नाव तो लिखा ही, का नाव लिखा? चटकीला देवी। ई कहीं नहीं नाव तो लिखा, वारी चटकीला, दुई कौड़ी के पीढ़ा खातिर ना ता झूठी बोले आई घामे मा। हम ध्यान नहीं देना रहे। अच्छा, होई सकत पावा वावा टूटी गावा हुए, हम लइके जाए थे काकी। पकड़ गई चटकीला, अब भागो तुम। जाओ, जाओ, जाके दिखाओ, घेरे खड़ी है छोटकी। अब बता चटकीला, दई तुमका प्रसाद? नहीं, छोड़ दे छोटकी, हमका रहे दे, मारू वारू ना, छोड़ दे, अच्छा छोड़ दे, वो गलती से मिस्टेक होई गरा, मिस्टेक। रहे दे, छोड़ दे, जा दे, अच्छा ही का। अरे बचाई लियो। लियो, बचाई लियो काकी, बचाई लियो। चलो काकी, नहीं मर जावे, बचाई लियो, हमरे घर मा कहू नहीं ना। रहे दे, छोड़ी दे, रहे दे, जाए दे का। अबे कैसे जाए दे, इनका टांग पकड़ के अबे उल्टी था। अरे रहे दे छोटकी, रहे दे, रहे दे, छोड़ दे। हाँ तो तुमका हम मारिन के रहबै। भैया बाबू बहिनी, और ये वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बताएं। हंसी वाली वीडियो रही, थोड़ा कॉमेडी टाइप में। घर परिवार में, मोहल्ले में अक्सर यही तना होत है। हाँ, बर्तन भड़वा लइ लिया तो मनई अदला बदली बहुत करत है, झूठ बोल बोल के, या तो डांड भरवाई, या तो पैसा लई, या तो नवा लई। काली वाली वीडियो में यहाँ भैया बहिनी और जितने व्यूअर हमारे वीडियो में कमेंट करिन ना, सबके नाम अपन अपन नाम सुनत जाओ। सबसे पहले कमेंट करिन ना, जेका कमेंट पिन करा गवा है, तो लिखिन ना, सुपर से भी ऊपर वीडियो है मोटका जीजी आप लोग का। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। मीनू सिंह बहिनी आई रहे, बहुत बहुत दिल से धन्यवाद। इतना भैया बहिनी होरे आप लोग कमेंट करा करो, सबके नाम जरूर लीन जाई। दूसरा कमेंट लिखिन ना प्रेमनाथ भैया जी, लिखिन ना हमार एक्स भौजी। अरे भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। पहली बार भैया कमेंट करे हो, चलो हमेशा करत रहे इतना, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट हमरी संजू पांडे बहिनी का, लिखिन ना अच्छा किया जीजी। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है विशाल वर्मा, मनीषा वर्मा अयोध्या से है बहिनी, तो आपका भी बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है शिल्पा मिश्रा बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो दीदी, सुपर्ब। बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। अगला कमेंट है हमारी संध्या बहिनी का, लिखिन ना वेरी नाइस वीडियो, संध्या ज्ञानपुर से। बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद, धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी वाजपेयी का, लिखिन ना और को कर्जा जब पति देव मना किए तो माँ बेटा नहीं मानी, हंसने वाली इमोजी। बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद, सही बात है। मना करे रहे तो माने के चाहत रही, कर्जा लेके बियाह शादी ज्यादा ना करे के चाहिए, नहीं बाद में इंसान पछतात है। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है सुप्रिया बहिनी का, लिखिन है बहुत बढ़िया किए आप जीजी, और हार्ट दीन ना है हंसने वाली इमोजी। तो बहुत बहुत दिल से बहिनी सुप्रिया बहिनी धन्यवाद। अगला कमेंट अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी वाजपेयी का, लिखिन ना बहुत दिन हो गए हम लोगों को नाम नहीं लिए गए, कुटाई की भूखी हो, बहुत दिन हो गए। तो हाँ बहिनी, आज नाम लइ लीन गा, बहुत बहुत दिल से धन्यवाद। आप कुछ भी लिख सकती हो। अगला कमेंट है, बहुत सही किया मोटका जीजी आपने, हंसने वाली इमोजी दीन ना है, इशिका शर्मा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है अमन चौहान राजपूत भैया, जौन है गुलाब दीन ना है और दिल वाली इमोजी दीन ना है, तो हमारी तरफ से डबल गुलाब और डबल दिल वाली इमोजी, बहुत सारा प्यार, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट हमें जैनाब खान भैया लिखिन ना है, लिखिन ना सही किए बड़की जीजी, और दिल वाली इमोजी दीन ना है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद जैनाब खान भैया। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी वाजपेयी का, कल ही वाली वीडियो में रहा, तीन कमेंट करे रही। तो लास्ट कमेंट है इनका कि लिखिन ना चटकीला और चंपा चमेली के ऊपर वीडियो बनाओ, फिर से शुरू कर दो स्टोरी, इनका रोल जरूर हो, इनके बिना अच्छा नहीं लगता। तो बहिनी आज आएगा चटकीला वाली वीडियो, तो बहिनी आपका बहुत बहुत, पूरी फैमिली का, मम्मी जी का, सबका, पूरी फैमिली का दिल से धन्यवाद। बाकी भैया बाबू लोग, यही तना हमरे दिव्या आरबीएल चैनल का प्यार और सपोर्ट से बढ़ावत रहो आगे, और यही तना खूब प्यार, खूब ढेर सारे कमेंट करत रहो और लाइक कर दिन करो। और चैनल का दिव्या आरबीएल नाम है, तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, जरूर सब्सक्राइब कर लिए और प्यारा प्यारा अपने अपना कमेंट में राय जरूर लिखें। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। सब्जी रोटी बना रहे हैं, तो आप सबका निमंत्रण है, खा जाओ आए के।